तबाही मचा देबे हमरे दोस्त का केस सस्सी। आज ये हम योगी आदित्य सीएम होई, योगी आदित्यनाथ होई। चाहे कि ना, तबाही मचा दे। क्या है? डीएम बाहर निकले। सीएम आ गया यहाँ पर। हमारे दोस्त को सस्पेंड किए हो, आ जाओ यहाँ पर। वही का देखा तो कैमरा भाई। थ्री। छूट गया सबके का। अरे दोस्त, का हो गया? बढ़िया है। ये तू का सस्पेंड की? अरे, ये पता नहीं कहाँ डीएम आए हैं, हमका सस्पेंड किए दिया था। क्या हो तू? सीएम साहब। पढ़ो पहले का लिखा है, पढ़ो पहले का लिखा है, पढ़ो। अरे सीएम साहब आए हैं। तो सीएम है तो का करी, पढ़ो का लिखा है, पढ़ो। डीएम। पढ़ो, हमहू देखो का लिखा है। हमहू देखो का लिखा है। देखो, सीएम, अरे नमस्ते, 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 नमस्ते। और का हाल है सर? योगी आदित्यनाथ। और का हाल है सर? योगी आदित्यनाथ होए। अरे और बताओ सर, का हाल है? ठीक है। ये डीएम हो, तुका चिंता ही नहीं है कि सीएम हो कि ना हो। चिंता ही नहीं है। अरे सर, कोई बात नहीं है, गलती हो गई। और बताओ, का हाल है? ठीक है, तू हमरे दोस्त का काहे सस्पेंड अरे मिस्टर चम्मन लाल, जाओ पानी वानी लाओ, हमारा दोस्त आवा है। अरे यार, तू कौन में पढ़ाई करवा दो स्कूल में? अरे यार, वो तो, अरे वो सोई गया रहा, तनी नींद आई गया रहा बस। अरे यार, नींद स्कूल में, घरे नहीं सोई पावत है कि घरे में बीवी लड़त थी मन का कि मारत थी, बताओ का हुआ था घरे इनके? तो हम इनका घर के बात बताई, देखा तो कौन में तोरे सामने कहा था हमका। अरे तो हमको समझते ना हो यार। अरे तो अरे रुको, रुको, तई लेकिन रुक जा। पानी वानी पिए दियो, पियो, पियो पानी वानी। भाई, मैं पानी पियाओ नहीं स्कूल में यार। अरे, ये हमारा दोस्त है, हमसे पहले जानत नहीं है, हमका सस्पेंड किए देता, इनका सस्पेंड कर दियो आज। यार, कौन सा बोल लियो, कौन में है पढ़ाई होती? पूछो इसे, कहाँ पढ़ा था, पूछो। आपसे पढ़ाई होते। अरे, तू हमरे ऊपर शक करत हो, हमार दोस्त होइके जाओ यार, तू इनके कहे में आई गयो, हमरे ऊपर शक करत हो। पढ़ाई देखो, होती कि ना हमार, हम सस्पेंड कर दे, ट्रांसफर कर देते हो, ये करते हो, वो करते हो। अरे यार, हमार दोस्त बहुत नीक है यार। अरे तो नीक है तो मैं तो कहूँ स्कूल में पैसा दे पड़ते कहूँ। अरे तो पैसा दिए पड़ते तो अच्छे मिलकर पढ़ाई तो नहीं यार। पढ़ावत नहीं है। हाँ, सारी स्कूल में लड़के बच्चे तो हैं। देखो, तो हाँ, कॉलर पकड़ के तू हमारे दिन से दोस्त को निकाले हो, हैं? यहाँ ये सरकारी स्कूल के नाम नहीं बिगाते हैं सर, ये सरकारी स्कूल की बदनामी जान रहे हैं। तू गोंडा जिले के बाजू जाके देखो, सरकारी स्कूल में नाम बदनाम होते हैं। बदनाम करते बताओ। तो ये देखो, पब्लिक में बदनाम करते हैं, और बदनाम करते हैं। अत्ते दिन से देखो, कम से कम जब 10 लड़के होइहैं ना सरकारी में, तो 20 लड़के होइहैं प्राइवेट में, ठीक है? तो देखो यार, बहुत जनता स्कूल में पढ़ाई नहीं होती है। देखो, लीड लगा ना स्कूल में, ना स्कूल में एको चेयर है, ना कुछ। बच्चे देखो भुइयां बैठे हैं, ना कॉपी ना किताब, देख ले सकते इधर। तो तू हमरे ऊपर शक करियो, हमरे ऊपर शक करियो। और तू सीएम तो यहाँ कोनो बजटो ना भेजे सर, का बताई तू काम? देखो, कोनो बजट आवा यहाँ। रुको, हम बताई, हम दुइने माला मारी करी थे। हाँ, यही दिक्कत बहुत है, तो हमसे खाई रही थे, हम दुइने आधा आधा। तुका का पता, हम दुइने पुरान दोस्त हो यार। मैं इनका तो सस्पेंड करेगा ना, हमें नहीं तो आगे कार्रवाई करवे ना करियो। तो तू इनका करियो सस्पेंड कि ना करियो? ये डिस्पनेंट कह दियो, इनका डिस्पनेंट कह दियो। इनका डिस्पनेंट कह दियो, इनका डिस्पनेंट। पूरा यूपी सब्सक्राइब करे यार। और अगर वीडियो हमारा अच्छा लगे तो लाइक करें, कमेंट करें, अपने दोस्तों में शेयर करें। और दूसर भाग देखे को तो इनका जरूर से सब्सक्राइब कर दियो। इसका दूसरा भाग मैं आई बटन में दे दूंगा, और बेल आइकन में